खोल के केवाड़, बेदर्दी दगा दे के चले गए। बेदर्दी दगा दे के चले गए, बेदर्दी दगा दे के चले गए। हरे सो रही थी मैं तो खोल के केवाड़, बेदर्दी दगा दे के चले गए, बेदर्दी धोखा दे के चले गए। वाह, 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 बहुत सही बनवारी भइया, बहुत गजब, तोड़ डाला, फोड़ डाला। दुनिया नहीं सुधरी तो हम क्या सुधरेंगे, उहै वाली हाल तोहार है। बनवारी भइया, तू अबहीं हमार खाली बुराई देखे हो, अच्छाई बताइत है तुहैं। कल्हिया हम जात रहेन गोंडा, रहिया मा दुई जने आदमी गाली गलौज करत रहे, हम गयन, दूनो जन का समझायन। बहुत नेकी के काम किहे है यार, दिल जीत लिहे हमार तै। अरे पहिले सुनबो, जब जाए के दूनो जन का समझायन, तब जाए के मारपीट भय। वैसे सुखे बुरा न मानो ना, बुरा मान जाबो तो तू काव कइ लेबो हमार? सुन, जब भगवान तोका बनाइन होइहैं ना, तो शॉक होइ गए होइहैं, चौंक गए होइहैं, कहिन होइहैं, "अरे, ये क्या बना दिया मैंने?" बनवारी भइया, ठंडिया मा कुछ होसान हो हो, मोटान हो हो। ठंडिया भर तू यहाँ आयो नाई, चुंगली लगायो नाई, तो खाना पानी हमार नागा भय नाई, कंटिन्यू पावा किहन, यही के असर होए और कुछ नाई। अच्छा, अच्छा, हम तो कही हराम के खाए लाग्यो का। झिनकू क अम्मा, ए झिनकू क अम्मा। का हुआ झिनकू के बप्पा? अरे तनी पानी ले अउती हो। बनवारी भइया बहुत बदल गए हैं भइया। देखो, बुरा नाई मनते कउनो बात, ऐसे होहू के चाही हो। पनिया पियास लागो रहा है, गटैया वटैया सुखान जात है। बनवारी भइया कहि दिहो बिस्कुटवो ले अइहैं तो। तोका खरती हम जहरो न मंगाई और पानी के बात करत है। झिनकू क अम्मा, ए झिनकू क अम्मा। का भय, नुअन खाए के बैठा हो, गटैया झुरान जात है, लइके पी लियो। नाही, ई कहत रहेन कि रहै दिहु, अब ना लायु। हम तो सुखे खरती कहत रहेन, आए रहे बेचारू तो हम कहन लाओ पनिये पियाई दी। अरे तो यस कहे के रहा ना कि सुखे भइया हम मांगत है, हलो पनिया। सुखे भइया आँख खोलायो है का? अरे नाही भौजी, ई चश्मा रेबन कंपनी के। टू कॉपी 20 रुपया वाला हुए। भौजी, बनवारियो भइया का दइ दियो पनिया, नाई कहूँ नजर वजर लगाइ दिए, हमार पेट वेट पिराए लागे। नजर लागी, उहो तोरे। झिनकू के बप्पा, तुहू खरती लइ आई पनिया? नाही, हम्मे नाही चाही। वही अंगनवा में जवन बाल्टी में भर के धरा है, वही महकी लाए रहे होबू। हाँ, हाँ, वही महकी लाइब। बुरा न मानियो झिनकू क अम्मा, 10 मिनट भय है। सल्लहवा कुकुरा अंगनवा में जवन बाल्टी में पनिया भर के धरा है, उ जुठार के गए है। तू बतायो काहे नाई? तू पूछियो काहे नाई? तुहे बतावे के तो रहा एक जबान। देखो, गुस्सा न लगवाओ नाई, हमसे बुरा केउ होई नाई। उ तो वैसो केउ नाई है। तू ही अपने कहा थिउ, जितना पूछी उतना ही बोलो, फालतू ना बोलो। तो हमार कवन गलती? हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा, 10 ठो रुपया दे दियो तो। का करबे? बहरवा एक ठो गरीब आदमी खड़ा है, वही के मदद करे के है। सीखो, कुछ सीखो कलुआ से। देखो, इतने बड़ा है और बुद्धि विचार देखो। ले भइया, हले 10 रुपया। इतना बढ़िया बुद्धि विचार ज्ञान रहा हमरे, लेकिन सब भरभ्रष्ट होइ गए। संगत सही नाई मिला। हाँ, कबो कबो ऐसा लागत है कि जैसे टकलन के बस्ती में कंघी बेचे आए होई हम। आहा, बड़े स्वादिष्ट है, बड़के बप्पा खाबो? यही खरती 10 रुपया मांग के लइ गए रहे तय। अरे तो यहमा गलत काव है? हमरो काम होइ गए, पेट पूजा होइ गए, और यही बहाने ओकर कुछ हमरे द्वारा मददो होइ गए। वाह रे दोस्त वाह, तोहरे जैसा दयालु जब तक पृथ्वी पर है, पृथ्वी सुरक्षित है। जहिया तोहरे जैसन दयालु नाई रहिहैं पृथ्वी पर, परलय आई परलय। हाँ, तब का बड़के बप्पा। चुप, हरामखोर कहूँ के। तै एकदम गदहा है, गदहा। लेकिन बड़के बप्पा, बड़की अम्मा तो कहत हिन कि तै अपने बड़के बप्पा जैसन है, तो एकर मतलब तुहू गदहा हो का? अच्छा रुक जाओ, बताइत है। वह दे तोहार मास्टर साहेब आवत है, आवे दियो उन्हें तब बताइत है तुहें। अरे बड़के बप्पा, बहुत बड़ा लोचा होई गए। का भय? बड़के बप्पा, तू लुकाई जाओ। हम काहे लुकाई जाई? केहू के कर्जा खाए ही का? अरे नाही बड़के बप्पा, हम तोहरे बीमारी के बहाना बताई के 4 दिन के छुट्टी लिहे हैं। हेलो, खाए लियो बड़के बप्पा। नाही भैया, नाही खाए जाई। अरे बनवारी जी, तबीयत आपका सही नहीं हुआ अभी? सर जी नमस्ते। आलू गोभी सस्ते, चले जाओ अपने रास्ते। नमस्ते नमस्ते। हाँ, ऐसे ही सेवा सत्कार करो अपने बड़के बप्पा का, तबीयत जल्दी ठीक हो जाएगा। हमें तो लग रहा है इन्हें डेंगू हो गया है। हम जा रहे हैं झगरू महतो के यहाँ, थोड़ा काम है। वाह बनवारी भैया, गजब के कला है तोहरे, आज हम जानेन। इतना परफेक्ट एक्टिंग किहिन बड़के बप्पा कि पूछो ना, हम तो कही लागत है निपट जइहैं जवन मेर खांसिन। तई तो मनौते है ससुर कि हम निपट जाई। देखो, तू हमरे तो हम तोहरे। बड़के बप्पा, धक्का दिया था मैंने डुबोने के वास्ते, धक्का दिया था मैंने डुबोने के वास्ते, अंजाम ये हुआ कि वो तैराक हो गए। बहाना हम मारेन, अउ एक्टिंग जवन मेर तू किहो, अच्छे अच्छे नाई कइ पइहैं। सही मा बे? हाँ, तब और का, जवन मेर तू खोखेव है ना, दूसर केउ खोख दिए तो फेफड़ा गुर्दा बाहरे निकरि आवे। अरे भैया, चापलूसियो के हद हुअत है। तू सरऊ भट्ठ गंवार, तू का जानो? अरे भैया, एतनो झूठ नाई बोले के चाही, मरे के बाद नरकवे में जाबो। तो एक बात तै सुन ले, हमें स्वर्ग मा जाहुक नाई है। ई काहे बनवारी भैया? ई ऐसे कि जतना साथी संगतिया हैं, सब नरकवे मा मिलिहैं, और स्वर्ग मा अकेले बोर होई जाब हम। झिनकू के बप्पा सत्यारे बैठा हो, जाओ गेड़वे छोल लावो। झिनकू क अम्मा, रोज हम छोलित है, आज तू ही छोल लाओ। हमरे ठंडी लागत है। हम इंसान ना होई, हम रोबोट होई का? और दूसर चीज, कल्हिया हम गए रहेन गेड़ छोले, हमरे लाग गए है ठंडी, मुड़वा पिरात है। अबहीं क तो ठीक ठाक रहा, जैसे कहेन गेड़ छोल लाओ, जैसे तोहार मुड़वा पिराए लाग। अब तुहें के समझावे, मिनटों मा मनई खतम होई जात है, ई तो खाली मूड़ पिरात है। सही कहो बनवारी भैया, एक ठू हार्ट अटैक कान काव चला है, जुरते मनई दरिये पर खतम होई जात है। सही कहे, और मोट मनई मोट मनई के ढेर हुअत है। फिर तू हमही का सुनायो, पता नाई कान कवन गुनाह किहे रहन कि तू हम्मे मिल गयो। झिनकू क अम्मा, एक शेर है अवधी मा तोहरे लिए। तू किहू गुनाह तो हम तुहैं मिलेन, तू किहू गुनाह तो हम तुहैं मिलेन, और हम किहन कवन गुनाह जवन हम्मे तू मिलेउ। वाह, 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 बनवारी भैया, क्या शेर मारा आपने। शेरनी विधवा हो गई, अपने दाई देही में आग लाग गए होई। मने हम जब्बे तुहे कुछ कहित है, वकर उल्टा ही तू करत हो। जो हम कहेन कि तू बजारे ना जाओ, तो जरूर जाबो। जो हम कहेन कि पुरबहा टोला ना जाओ, तो तू जरूर जाबो। एक दाई कह दियो, जूता ना खाओ, तब देखो। बड़की अम्मा, ई तो दुनिया के रीत है, जहाँ लिखा होत है थूकना मना है, वहीं लोग थूकत है। और जहाँ लिखा होत है कचरा फेंकना मना है, लोग वहीं फेंकत हैं। जहाँ लिखा होत है यहाँ गाड़ी खड़ी करना मना है, लोग गाड़ी वहीं खड़ी करत हैं। जहाँ लिखा होत है इस काम को करना मना है, लोग जानबूझ के वो काम करत हैं। और तो और, कहूँ कहूँ लिखा रहत है यहाँ गधों का सुस्सू करना मना है, लोग वहीं करत हैं। बनवारी भैया, चलबौ नाई? पुरबहा कहिन नहा कि संझा भरम भेज दिहौ, कुछ काम है। अच्छा, यह बात है, तो आज हम ही अन्हा लइके चलित है, पूछित है कवन काम लाग रहत है इनसे। अरे सारे, कौने जन्म के बदला लियत है रे तई? अरे सारे लई डारे, हम पहिलवै जाने रहेन, आज तई ढेर दिन बाद आए है, आग लगइबे जरूर। ए भौजी, छोड़ दियो, हम तो मजाक करत रहेन। अरे बाप रे, मर गया। लई डारी। चलो बढ़िया भाई, एकर पिराई तो हम्मे कम जान परी। तोहरे लोग एकदम हम्मे उल्लू बनाए हौ। वीडियो कैसन लाग, कमेंट कइके जरूर बताओ आप सब। और वीडियो अच्छा लाग हुए तो वीडियो लाइक और शेयर करब बिल्कुल न भूलो। और गोंडा कार्टून चैनल सब्सक्राइब करब न भूलो। मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए आप लोग स्वस्थ रहें, व्यस्त रहें, मस्त रहें और देखते रहें गोंडा कार्टून चैनल।